चल बिटिया हमार अवइया रही, अबे तक आई नाई, इतना टाइम होइ गया। ऊपर सुपारी कुल धाई दे चलता ही, अरे हो, अपन कुछ बने सनई ही के। और मार दे, ओकर लग गहन कुल उपरिया में। अब तेरी के इतना मार खंझाटे। ए बहिन। का बहिन? हमार खजिनी दे जा, तू तहार भैंसिया लागत है। भैंस? हाँ। हाँ, लागत है तौ। हमार लीटर दूध दे तू, हमार बिटिया दमाद आसन तैसे होई, भाई बना दे। अरे नाही बहिनी, चलो हरिया, आई हो बड़ी दूध पियवैया भैया हुआ। हमार बिटिया दमाद खुदई आवत है तन दूर से, त हमरे दूधे काम नाई बाटे, तू आओ दूध आने। अरे पैसा दे दे फ्री। अरे नाही बहिनी, हम पैसा दा त अच्छा तू सोना चांदी तौल दा, जानो हम दूध ना देबै। अरे हमार बिटिया दमाद आवत हन, 2-3 साल पे आवत हन, रोज थोड़ो आवत हन। हे बहिनी, जा तू कतौ अंतई देख ले दूधे बदे, जानो हमरे दूध नाई बाटे। अरे राखी बान्हा आवत हिन हमार बिटिया दमाद। अरे बहिनी, हमरो बिटिया राखी बान्हा आवता, जानो हम दूध फूद ना देबै। त आधा लीटर दे दा। अरे बहिनी, एको चूर न देबै, जानो, एको चूर न देबै। जा कतौ अंतई देख ले, जब पैसा ही देबो तोहरे दूधे कमी लाग बाटे। अरे बड़ा असरा लगल रहे बहिनी। अरे जा तू हरिया असरा लगा के आई हो, बड़ी असरा वाली भई हो। अन्ना देबो बहिनी, ज्यादा करे पैसा ला। हाँ जा, तोहर तो काम है का? का? तोरे ना घटी? हमरे घटे चाहे ना घटे, तोहरे यहाँ नहीं आना आओ, जानो। चला वैसे हम वैसे हाथ झारा। हाँ, हाँ, जा, जा। हम हाथ झारा ना, तैसे झारा रहा। अरे जा, बड़ी आई हो, देनदार एक माई भई हो। हाँ? पहले अपन भर ले तू, तब बोलू। आई हैं बड़ा, आई? बड़ी नगद की भाई हैं। दूध आना, इनका दूध ना का तो माई मिलता करता, वो ना के दे। चल बहन, देखी घर कोनो काम धंधा होई त। मारे मन कुल देव के, देव के लग के हैं, माई नहीं त। दूध आना ही आई हैं, बड़ी दूध पियवैया भाई हैं। इतनी पियवैया रहो तो भैंस रख ले, आय? खाई रखत, केकर फोन है? जहरा का फोन आला। फोन? हाँ, तोरा बिट्टी का फोन आला। अच्छा। दीदी का बतियाला। हेलो? हाँ, माई पालगी। आए बिटिया, नीके रहा, कब आवत है बिट्टी? कब आवत है, ये निकलत रहली है, तो कहली एक माई से तनी बताए देई। हाँ, अरे बिटिया, सब तो बिटिया आए गइन राखी बांधे, जानू, तू कब अबू बिटिया? निकलत तो रहली और भौजी कहते जाई मत, नैहरे राखी बनवा ली तब जाई। अच्छा बिटिया, ना जाए, हम ओका मना करब, जाइए तो बाटे सजी बजी बा, जानो, अबे हमसे कुछ कहे से नाई। तो उनसे कह दिया कि राखी आई बांध ले, तब हमरे भाई के जाए दिहन। अच्छा बिटिया, चला ठीक बाटे। बहिनी, कब आउबे तब तई? कब आई, ये निकलत है, नकचाय वाली, मतलब चौराहा पर है रामपुर। अच्छा, अच्छा, आवा बिटिया, आवा। आ नगद, नगद का तो कुछ बनौले रहा है। हाँ, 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 बिटिया, आवा तू, आवा। चल भाई, रखा थी, आवत ही। चला बिटिया, ठीक बा, ठीक बा। नहीं, हमार बिटिया आवत बाटे, चलते उनसे कह दे, खूब नगद, नगद बनवाई। हमार बिटिया आवत बाटे के। आय, बड़ी अरे हो, नैहर जवासी गई हैं, नैहर त हम जान देब, हमार बिटिया जब आवत है, त ये कहाँ जाई नैहरे? आय, हम आवा माई, तोके खाना नहीं, तोके हम चार चूल्हे का आग देब। जब हम नैहरे जाए के तैयार होब ना, तब इनके बुढ़िया के बिटिया आके हाजिर हो जाई। हमरे कपारे पे एकदम बोझ हो गई। जब तक बल्कि शादी हो जाई, अपने ससुरे चल जाई, तो हमार घर खत्म हो जाई। लेकिन ई जब त्योहार पड़ी, होली पड़ी आ जाई, दीपावली पड़ी आ जाई, कुछ भी पड़ी आ जाई, हमार एकदम जिंदगी नरक हो गई। करे हे। का अम्मा? कैसन बरबरात है? कुछ ना बरबरात है। कहाँ तही? तबीयत ना सही है, बोला। अच्छा, तबीयत ना सही, चलो ठीक बाटे, हाँ। हाँ। बिट्टी आवत राखी बांधे। तो का करी? कैसन का करी? नैहरे जिन जाओ, और का करी? का, जैसे नैहरे ना जाई? नहीं। तो उनके रोक दा। के, के? बिट्टी कदर है तो अगले साल ही है। पारो साल ना गले रक्षाबंधन पर, यहू साल ना जा। जा चाहे जिन, त हम ना जानित, लेकिन हमार बिटिया आवत, जाओ जिन। खाना पानी बनावे के बाटे है। चला, तोर बिटिया कैसा बनाई ना, तोर बिटिया खा के घर जाई आज। का कहू? काली चल रे, पूरी पखे कुल बनाई, बावचन खाए। कुछ हाँ, तो खूब बढ़िया बढ़िया नगदई बनाऊ। हाँ, हाँ? नगदा बनाई, तोहू चाप ले, उन्हों चाप लेंगे। ऐसा कैसा बना चाप ले रे? चाप ले है, खा ले है, और कैसा? ऐसे बना अरे, बहुत मन बड़ भाई जात है, बोलत बोलत जाने। हमार माथा खराब हो गल, हमार भाई फोन फोन कइले। अरे राम रे, हमरे बिटिया के आओ या सुनिन ना कि एकर माथा फूटा। हाँ? माथा फूटा, एकदम दिमाग खराब हो गल। का भे? ए बाबू देखा, हम राखी बांधे न जाए अपने भाई के। हमार जिंदगी तो मुबिया गल। अरे तो हर साल राखी बांधे जाबू। हाँ, आई देख ले। बिट्टी हर साल राखी बांधे आई। तहर बिट्टी बिट्टी है, हम ना के ओकर बिट्टी है। हमार दुलारे के बिटिया आवत है, ओका आवे दे, मान ले एक दू दिने, चार दिने, बैकाक महीने बाद चली जाए राखी बांधे। हे उनकर बाबू। तहर तू पैदा कइले है बिटिया के, का हम हे, हे, पोखरी में फेंकल हे, वाली सुना, का? हे, हे, तू पुरान चिरान होई गयो, जिंदगी भर राखी के जिम्मा हम ना ले। हाँ, बुढ़ा गई। अब तोर कहाँ माना जान होत हो, का लेके आवत है, दाजा दहेज कुछ देबन कहे, तै तो यहीं परी रहत, कहाँ जात, कब हम पास रखी। बेटवा करिया काबर पता नहीं कैसे कला में गोर पतो चाहे गोर पतो आ गई तब अब दहेज दहेज लेबा? हाँ। आयल बा। गोर पतोह हुआ बाटे, तोही गोर पतोह देख के हम सब जी खाई। अच्छा, जा, माथा मत खराब करा, जा, ना जा। तो ना जाबो। ना जब, ठीक, ना जब तो ना जाबो, हमरे बिटिया के तनका भाव भा सेवा टहल नाहीं भाई। तो ठीक नाहीं ना। अब सुना, जितना महंगी से महंगी साड़ी हो, जानू, ओका दे, पैसा खूब दे, ओकरे बाद इन्हें रोक ली। अगर गइन तो ठीक नाहीं ने, बिटिया के हमरे तरह के कुआदर न होई। जाइए कैसे? अबे, हम जात ही ने, जात ही साड़ी ओड़ी के भाव लेबै। अब जा। हाँ? जा उनकर बाबू, तू जा। तनका अपमान न होई, जाए न पावे। आए जाए ही। जा, तोका फूक के जा। का कहू? कुछ नहीं, खाली ना जब बिट्टी के सेवा सत्कार करके जा। हाँ, ऐसे अब निक लागत हो जानू। हाँ, निक लागत बा। हाँ। पालागी भौजी। खुश रह, मस्त रह, आ गई। और माई? आए बिटिया, बड़े अच्छे से हम बाई। अरे माई, त ते एकदम बनल टलन, का बात है? अरे। तब हमार बुढ़ऊ का तोहार माई। अरे बिटिया कैसे यार। भौजी, तोर मुंहवा कैसे ना? कुछ नहीं मार बेटी। खाए है का? मार रख ले, पेट पिरात, हमार तबीयत ना सही है। तबीयत ना सही बिटिया। ऐसे ना रहता हम। अच्छा, तबीयत ना ठीक हो माई, का कर नैहरे जइहन भौजी? कहाँ जात है? ठीक नहीं ना जाती, तैसे जाती ना, आवत ही हम आराम करके। अरे बैठ तो है। ए जीजा बताई। ए, तोसे मिले खातिर इतना दूर से आए। हमसे मत मिला, अपने बूढ़ा का लाली लिपस्टिक देखला, हम चलत है। का कहलू है? कुछ नहीं। कैसन ई उल्टा सीधा बोला त कैसन मुंहमा लात हो भैया, मल्ले हमन का ती हो रहा हे है? देख बिट्टी, हम कहे है कि बिट्टी आवत ही नहीं है, जिन जाऊ, हैं? वही बदे मार बरबर बरबर लाग है, तोरे बाबू के मार बोली नहीं है। तनी धीरे बोले, दमदार है। एक काम करा रे, भौजी देखा घर में गल हो, जा पानी मांगने, वहीं दे दी पानी ने। जा, तनी अच्छा, बतिया। मांग के पानी पी। अरे, अरे, भौजी, तनी दे दे रे, हमरे आदमी के पानी न दोई के अपने। जा, हम तनी माई से बतिया ली, जा। ठीक, जा बतिया, बेटा। बतिया भाई। जा बेटा। करे माई, हाँ बिटिया। अपने मुँह में लगाम रखा, अपने घर के भेदवा काहे दे दमदक सामानवा ऐसे कहत ही? ए बिटिया, हम कही कि का हम कहत रहो भौजी? बिटिया रे, हमरे कनवा ना सुनाते, हम कही दमादव ना सुनत होई। अरे दमदा सही तोरी में बहिर ना हो। अच्छा बिट्टी, हमरे ना सुनात, जाने हम तो बहिर है ना। हाँ। कहत रहे कि ये जात रही नैहरे, हाँ? जब ई बीमार हैं तो का कर नैहरे जइहन? अरे बिटिया, हम का तोहसे बताई, कहत रही कि अम्मा हम जाबे नैहरे, हम कहे हमार बिटिया आवत हो नैहरे जिन जाओ। हाँ। अरे बप्पा रे, वही बदे जैसा तीसी चरचराई, जानू? जब ले देखत हऊ, तब तक हम भैया ऐसे ठाट से आई नैहरे, ठाट से जाई। हाँ, बिटिया। उनके परी दे दिहन, उनके ना परी तो न दिहन। हे बिटिया, तू का परेशान होबे? तोहार बाबू अबे हम जीते बाई। बिटी जाने, तो अबे हमरे तोरे बाबू के, हमरे आदमी तोरे बाबू के, हाँ। कलकत्ता का कमाई वैसा ही गांजे है रहनी, जवन तू लेबू साड़ी, लुगा, जवन कहू बिटिया हम तवन देबे, जानू? सही में? तब का बाबू तोहार गहन कपड़ा भाव ताव कराई। चल अच्छा, तो भौजी जाई तनी मनाई उनाई ओके। जा, जा, जा बिटिया, उसके मन का धन काई दा तो हूँ। ठीक हो। जा, जा थी। जा बिटिया। जा, हमहू चली, अरे, अरे, देखी, जा तब से भौजाई से मिल ला। अरे राम रे, राखी जौने समय में आवत है, एकदम तबाह कई देत। बतावा, सावन में आवत है। अरे राखी हर साल आवेले सवनवा में, राखी हर साल आवेले सवनवा में। अरे भैया बहिनी के बसा के रखिया मनवा में, राखी हर साल आवेले सवनवा में। ए बूढ़ा, बुढ़िया, ए कलौतिया। का उनकर बाबू सरकार? ए देखा, हाँ। पतोह बिना आगी खरे के जरत। हाँ, ई तो जानता हूँ? हाँ। गए 5000 साड़ी लियाए। अरे उनकर बाबू बहुत अच्छा किया। 5000 साड़ी, एक बात बा। हाँ। देत कई बिटिया के ना, हाँ। एक झोला खुले न पावे। चला, ठीक हाँ, बा। नहीं तो पतोहिया देखे, हाँ। 20 किस्म के निकले चिंगोरे। ए, जर जाई जहाँ देखें तहाँ गोड़े तर का जमीन सरक जाए। देखा, हाँ? बनारसी साड़ी है, 5000 के लियाई बाटी है, देखत हऊ, ये इतना, इतना ही बा, देखत हऊ। हाँ, हाँ, एकदम। एका लेहे रहू तू, चल। अब हम जात ही जानू, एके पंचायत भी जानू, हमें बोलान कहाँ तनी चला। ठीक बाटे, हे उनकर बाबू, हाँ। हम कुछ कहवैया रहे तुमसे। का? आखिर घर है बिटिया के लेवे, देखे हमहू के लइ ले होता। ए, तू पहिरे ना आयो, बदवा पे जवन अगवा अब एका देख ले तू, बदवा में तोहे इहे से बढ़िया साड़ी लिया देब, 10,000 के लियाओ। ठीक बाटे। हाँ? ठीक, जनम खूब झालर मोती लगा रहे रच के। झालर मोती? हाँ। टेंशन जिन ले। चलो, ठीक। जानू? ठीक बाटे। हम जात ही है, अब कहाँ गई बिट्टी? बिट्टी गई बाटे है, अबे रहीन हरिया घर में ना, हाँ। कहे जाई रच के भौजी से मिले आई। अच्छा, अच्छा, ठीक बा। जा बिट्टी के भौजाई है, ठीक बाटे, अउ का हे, जंत औरधो चौरधो धरे बिटिया के दे देहू। साल भरे पे एक दाईं आवत। चलो, ठीक बाटे। बतावल हमार बिटिया आए बाटे, हमरे गए न वो, लाई यार साड़ी बनारसी, हम कह दे वैसे बिटिया कैसे दई दी भाई, जाइए माई देखाई ना, ना तो जर बुताए देख लेत, बहुत आगे बाटे ई। चल उठाई गई घरे में का। पूड़ी पखे बना दे, या गोहरिया नहीं तो मुँह ठूस दे। अब गोहरी तोड़ तोड़ के हम खाना बना दे, पूड़ी पखे बनाई। बुढ़िया, बुढ़ाई में अपना लमंडी बने 16 साल का। भौजी रे। का भल बोला? हाँ, का थी? हाँ, बोला। और देख, 12 बजे था गए, पंडित से पूछ के अइली है कि मतलब राखी बांध दिया जाए क्या, नहीं तो गरहन लग जाए, तो एक काम कर, कलैया अगवा कर, रखिया बांध दे। रहे दे बहनी, अपने माई के बांधा, हमारा तो राखी बांधे के, हमारे एकदम जीव जरता, मत जरले बा, मत जरा। का होई गल लतिया, उठे हुन का तोर जीव जरला, हम्मे देखते काहे तोर फाट जाला। तो जा तू भैवा के बनू, भौजैया के बनू। भौजैया के बाना, भौजैया भैवा तरे आइल है। या तो राखी बना, या तो काट के फेंक देब हम। जा अपने माई के काटा, हम ना काट बांधवाई। हम बताइया लाली, तब तू छैयट मचौले रहलू, ना बांधे देब ना, ये दैया आली तब, आए, हम नहीं आ जाए, हमार नैहर ना हो गए। तू आवा बहनी, रोज आवा, जब। अच्छा ये बताओ पहले, तू नैहर अइलू ना, हम नैहर ना जा सकत हई? तू नैहरे जा, तोहार मन कहे तू 20 दिन रह, लेकिन रखिया बन्हाए के नेगवा दे के ओकरे बाद जा। केकर कमाई नेगवा दे? केकर कमाई? केकर कमाई हो? ई तो गिलटे का हो। अरे हाँ, गिलटे का, इतना ज्योति बकचोद ना है, हमहू खरीदी ले जाके सोनारी की, ठीक है? ई तो हमारा भौजाई देले, सब चल, राखी बन्हा, राखी बन्हा, चल। हम देखा राखी बान्हा के बान्हा, लेकिन 1 रुपया न दे। ई कौनो बात है भाई? हमारे ना भाई, पैसा कहाँ से देई? एक काम कर, सिकड़िया उतार दे। कुछ ना दे। हाँ, भौजाई देले, लड़का भलो, तो हम दे देब, हम ना देब। छैयट मचावा करार के सीधे कल कर पाई नहीं, हमरे दुआरे आइबे मत करा, हमार देख करे। जा, जा, कहियो मत आए। तार गोड़ धरी। जा, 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 जा बहनी, जा। माई रे, ऊपर पड़ जा ना यार, अरे मोरे बापा, या बाबू। जा, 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 माई बाबू दुआरे, जा, जा। अब तोहू के ना जाए देब हम। कहाँ हम जाई? तोहू के ना जाब, कुल लेके जाब, जाब से जाब। बता देती, कुछ ना कुछ तो आज का लेबू, का लेबू? इहे चाही। ना दे। चाही। ना दे, तोहर माई दे, हम कुछ ना दे। माई दे, बाऊ दे, हम मना दे। अरे बिट्टी। का करे? उठ, उठ, का करे? उठ, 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 उठ। भैंस रोवत है। का करे? का ताइन कुलच्छनिया कहाँ से आइ गए रागी माई रे? करे? का बोला? का कहे? कुछ ना कहे। का बेटी? का दिन के अरे साल भर के त्योहार है, अपने घर ना रह सके। ज्यादा सिकड़ी, केकर कमाई सिकड़ी देई? अरे जवन पहिरे हऊ दे दे। तो तू दे दे, तू जो नलखवा हिलावत हऊ। नहीं, हमार आदमी घरे बाटेन। तो हमार आदमी ना नल्ला मत घूमत है पी के टर होके, न दे। तोहार आदमी घरे ना आवे तो उतार के दे दे। ई सब सिंगार के का मतलब बा? तो तू बुढ़ाई में बुढ़वा के देखा, तू सब अरे हमार बुढ़वा हमारे घरे बाटे। करा ना। हाँ। अगर जाते तोके कुश्ती लड़े के मन, चला बाहरे, तोके खमच खमच के आज मार के जाब। ई सोच ले। हाय मोरे माई रे। बहुत अत कइलू तू। कदा राखी बनवा ले माई, हम बांध के जाए। हमार बेटवा ना आवे, तू राखी बनवा ले। जा अपने बेटवा के खुद के बनवावा, हम ना बनवाई, हम ना राखी बनवाई। ए वनकर बाबू। का करी हम उनकर बाबू? तैं देखत है, एकदम जबरदस्ती बतिया रही हैं। का है? कहा था एक बेटवा ना आए घरे बाटे, हाँ। त रखिए ये बनवाए ले, और भी बोलत ही हैं। सही तो है। तू ही बांध दे, तो हाँ? अपने माई के बांध दे, जा गाँवपुर में जा। का देखा बाबू, हम ऐसे ऐसे का अपना घरे ए, ये का बताई? कुछ भी हो जाए। अब इच्छा चोनरिया अपने मन के करे। ना बनवाई। मेहमान। का दोनों झाड़े, चल यहाँ से। अरे रखिया वाली नदी गाड़ी रुक जा। हम तो लिया के जावे करा। माई, हम नहीं आए। चल, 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 चल। जब चल। अरे मरे माई रे, रखिया बांध दे, रखन चोदवा। बहुत राखी बनवाए। एक बात बा, सुने, बढ़िया ना केहू है। साल भर के दिने बिटिया के हमरे रोवा देउ। जब हम अपने भाई के न बानब, तो उहो अपने भाई के न बानी। जब हम अपने भाई के बानब, तो उहो अपने भाई के बानी। भाई ना तो भौजाई के दर पर तैयार रहनी, तो ये बिटिया बहुत ना। कुलच्छनी है। आज से माफी मांगा के बिटिया पतोह में कभी भेदभाव न करब। माफी न मांगबू? नहीं। न मांगबू ना? नहीं। ऐसे ना, ना मांगे के परे। हाँ? तू कह बिटिया पतोह में कोनो भेदभाव ना बाटे है, अगर तोहार बिटिया आए रहे, तो इहो कहू बिटिया आए। ई एक बेरी कहले होती कि हाँ? हमार बिटिया था, बिट्टी बनवा ले दुल्हन, तब जो। तब जो। हाँ, तब जो तू हमार दुल्हन बहुत बढ़िया। कैसे हम तू लक्ष्मी हो। चला जाए, पतोह गलती होई गई, माफ कर दे हमका। गलती हो गल ना? हाँ, चला ठीक हुआ, बिट्टी के हम फोन करके बोला दे, आई बिट्टी बांध के जाई, तब हम अपने भाई के बांध लेकिन एक बात बा, बिट्टी के जब बांध दे ने, हाँ। राखी बांध दे, तो तू चली जा, तोहे खर्चा करा हम देते हैं। हाँ, चली जाओ, बिटिया, पतोह, चली जाओ। बिटिया में पतोह में कोनो अंतर नहीं बाटे। केहू ना करला बुरा करत रहे, लेकिन अब गलती मान ले। हम गलती मान ठीक है, चलो, चलो। इनका तो बहुत बढ़िया।